ओकरे आगे जवन खेतवा दिखाता। हाँ, ऊ तोरे माई के या। कैसे पहचान ल्या जीजा? एक ये लौंडे, उठ, आज मेहमान आवे वाला है। ये लौंडे, उठ। उठत हई बाबू। उठ के ना, कुजहरवा गड़िया में डाल खड़ा कइ दे। आ सुन। का भा? चला जा बजारे, बस मैगी लेते आए। का होए मैगी? नाश्ता बने। अरे बाबू, ओका मैगी कहत हैं। अरे वह जौन कहत हूँ। ये लौंडिया सुन। अब का भा? दो बोतल जवानी के तेल लेते आए। बाबू, ओका जासमीन के तेल कहत हैं। अरे वह जौन कहत हूँ। जानता कटहर? का जानब आलू, बिना बताए? पहली बात हमार कटहर ना नाम बा। कटहर। अब की बोलबा ना, मार पैंट में मूत देबा। तो ता का नाम बा? हमार नाम अंबानी है, अंबानी। इनका देखा, बाप पदई न जाने, बेटवा पक्का भगे। जवन हाथ मारा ना, वही माटी भर जाए। तू हमका मरबे? हैं? तू हमका मरबे? ये भैया, कहाँ जीजा आए हैं? छोड़ा, तने बताई इनका। चला, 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 नहीं चापे नुपुर जिया। चला। देख ले तू कहाँ। कहाँ जाओ? ए भैया, ए भैया, भोसड़ी के। का बे? आज तो ता जीजा पेलर लाए हुई हैं। का? पेलर। का पेलर? अरे उहे मिठैया का। अरे बोला ओका पेड़ा कहत हैं। पेड़ा कहत हैं? हम समझ ना पाए। आज दबा के खावा तब। भैया चलिए, हम तोरे घरा। ना, मैं घरे ना जा, तू जा अपने घरे पहले। जानता ही तू अकेल खवैया है, अकेल खाबा। चला, चलता ही फिर मुँह का लात होए। मुँह का लात ना, अभी गुम्मे गुम्मा होए। ठीक है। हॉर्न दबावत बाके, सीटी बजावत बाके। हॉर्न दबावत बाके, सीटी बजावत बाके। हमरा तो पीछे पीछे गाड़ी भगावत बाके। हमरा तो पीछे पीछे गाड़ी भगा। जीजा नमस्ते। अरे चलबा जीजा, बैठबा? इतना तेल लगवावत हा, जौन तेलवा पेरा रहे उहो चुक गबा। चलबा? अरे चला। चला जीजा बैठा, चलबा? अरे चला, चला, चलबा? का बे? देखा था भैया, जीजा पुतला से खड़ा बैठते ना ना। लाई चला फिर कोनो धाने में ठाड़ कइ दी, साँड़ो न चरिहैं। चला, चला, चली। जा तू खटिया लाओ तो। पूछा तो। पकड़ गोड़वा तो। कहना बताई थी, कब्बे से कहत ही। का भा जीजा, बोला। तू हमसे ना बोला। बोला ना ये भाई, उठाओ फट्टा। शांत, शांत। का भा, कुछ तो बोला। ये भैया, जा देख सुद्धू सोखा, हाँ। जा। बोला लौते लागत है, कुछ इनके लाग बिक गया है। मौक लागत है। तू हमका छगड़िए कह रहे, देख दे है। ए भैया, हे, लौटिया, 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 बोल दे, बोल दे। जा यार, तू छेगड़ी का रिसियान हा? अब हम छेगड़ी नहीं लेबा, हम सिकड़ी लेबे। हे भैया, कहते जाई भैंसे के जंजीरे खोल लाई, पहिना दीत लाई। हम ऊ जंजीर न लेब, हम सोने के सिकड़ी लेब। जीजा, तोका सोन सिकड़िया त हम दे तो दी, लेकिन मान ले केहू ता मुड़िया काट लीस तो? मुड़िया ना कहबा, गँड़िया काट ली। ई बतावा, जौन पड़िवा देहे अहा, 3 साल से कोरौतिन अहा, पियाबो करे कोरौतिन रहे? अरे जीजा, उ 6 महीना के पड़िया रही जौन तोका देहे रहे। कहा बाबू त कहेन 8 महीने से कोरावत ही है। इनका देखा हो, हम कहे के स्पेलर से मुर लटकाया है। 6 महीना के पड़िया। छोड़ा सब जीजा, चला तोका घुमा लाई यार। चला बा, चली। लेकिन अबकी हमका कोरावत भैंस देहा। तू काहे टेंशन लेता है? अबकी तोका कोरावत पिलई देब। का बा जीजा, केस चौंकत है? अरे, दुई टाइम अपन 6 लीटर दूध दे, जहाँ जेस खाया। चला। चला, चली। जीजा। का हो? सुने तोरे के एक प्रधान बहुत ठीक है। का घंटा ठीक है? का भा? नाला खोदवा दे, यहाँ लड़कियों में भारा भारा पड़त है। अरे यार। अच्छा, ई बतावा, तोहरे खेत ओत है? हमरे बहुत खेत है। नरखोरवा, बेहनौरा, खुटियावा, झठियावा। ई झठियावा का बा? अरे, ई खाली रात में चपरी बोई जात है, जौन सबका चापर कई दी। पूरा उन्ना के देखा भोसड़ी वाला, कहे हमरे खेत है ना। ऊ खेत देखता जीजा? अच्छा, ऊ तोहारा? ना, ऊ हमार न होए। ओकरे आगे खेत देखता जीजा? अच्छा, ऊ वाला तहाया। ऊ हमार न होए। वह जौन ओकरे आगे खेत देखाता जीजा, ऊ हमरे बड़का बाबू के या तोरे? बड़का के या। ओकरे आगे जवन खेतवा देखाता। हाँ, ऊ तोरे माई के या। कैसे पहचान लिया जीजा? एक ठी कहावत कहा है। का? बाप के नाम नेकपाल, आ जमीन झाटू बनाए। अच्छा, चल, हमका घरे चले का है। अरे, जाबे क्या? नहीं, जाए का घरे। चला।